अरे चचा, तू तो जैसे गाभिन भैंस। ए बहिरे, गैस सिलेंडर खतम होइ गई, जा चाचा के बताइ दे। गैस भाई खतम होइ गई। अपने ना चाहिए बताए, अपने आप बहुत चालाक लगा थे। गाय खतम होइ गई, 40,000 के भाई चाचा हमारे गाय हमके खरीद के लाए रहे ना। अपने आप बहुत होशियार समझते हैं, अपने ना चाहिए बतावे। अब चाचा हमका बिगड़िहीं। ए चाचा, ए चाचा। का भा रे? गइया खतम होइ गई। गइया खतम होइ गई? हाँ। कौन बताए सा? भैया बताए गए ना। भैया बताए गए ना? अच्छा चल देखी, चल। चलो। चल। एक सार लागत है, घुमक्कड़ भी था भाई है। ना सार दवाइया देहे, ना इंजेक्शन लगवाए। कुछ सरवा तो वही आई, गइया बीमारो चलत रही है। हाँ, चला देखी, चला। अरे, अबे इतना नाय बुढ़ाई गया ही। हाँ, अबे तू तो गदेला लागत है चाचा, चार बियाह करबा तू। करब तो। हाँ, हाँ, चला। हाँ यार चचा, तू बुढ़ौती में सठिया उठ जाएगा, का? का बात भाई? काहे जब आवत तब एक दुइ लाठी झचक देत है? बताओ का बात है? का सुनत ही? गाय खतम होइ गई? कवन तोहका बताए राजू, हमरा ई ना समझ में आवत है। का जब देखा तब अउबे, डंड बैठक इतना बढ़िया पेलत रहे, और तू आइ के मारा हचक देबा जब अउबे तब भाई। तू डंड पेलत हा? गइया कैसे खतम हुई? के तोहका बताए राजू, कुछ बताउबे का भा? हम ये सुने हैं, हमका बहिरा बताए सा। का बताए? गइया खतम होइ गई। अब आज सवेरे हम गाय ओका खियाए है, बान्हे है, चूना खूंटा से वहीं हौदम करे है, दवाई सवाई दे के आवत ही, कनी कैसे तोहका बताए देस गाय खतम होइ गई। अब भाई अउतो यही, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। चल सारे से पूछी, चल। अब ई बहिरा सारे, हम तोहका वही बताई थे। गाय खतम होइ गई, अब का करी? हमार गाय खतम होइ गई। का रे बहिरे, काहे रोवत है? उठ। हाँ? काहे रोवत है? का भा? आओ, आओ, अंदर आओ। आओ, चल। का होइ गया? चल, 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 तोहका बताई थी। चल, आओ। का भा? का भा? काहे हमारी जिंदगी में जहर घोले रहे ताई? का होइ गया? तोहका हम कितना समझाई? काहे मारा था? या हाल है, मार दे भाई। काहे तू हमरे जिंदगी से चला नाहीं जाता? काहे? ए, का होई के बताओ क्यों बे? खाई गया तू? अरे चाचा, तू ना बताया? हम का चाचा बताया? गाय खतम होइ गई? तब गाय नहीं खतम होई की? तो क्या? हम गाय ना कहे। तब? अरे तू हमरे जिंदगी से चला जाता तो ठीक रहा। मर जा के तो उठाई के। तो क्या गाय खतम होई की? अरे, तोहका हम का कही, अरे, मरे तो मन कहत बा। का हुआ, का भा बा तोहका? का भा बताओ? का भा? अरे, गाय ना मरी हा। अरे, गैस सिलेंडर खतम होइ गया। सिलेंडर मर गए? अरे, का बताई हम? ये मना साले और मैं कही। अरे, सिलेंडर में हमारे 500 रुपये ले रहा हूँ, कब मर गए? अरे, सिलेंडर, सिलेंडर! अरे, गाय ना खतम भई। Gas cylinder, gas cylinder! Gas cylinder? अबे तो काले भराए, 1020 अंकल उधारो ले ले, अब एक दिन रोटियो खाए ओकर। अरे काहे हमरे, अरे तो अपना सुरती भर लेवा, मैं ठीक से बोलबे ही करबा, तोहरा मैं काबा। जब देखा तब हमका मारते रहत हैं, अपने मुँह सुरती भर नहीं है, बस ठीक सफावे नहीं करे। बहुत मेहनत, आज हम इनका बताई थी। चल भाई। मारे, हमका मारे, चला हम आज बताई थी। यहाँ का भा? बताओ, का कहे ना? कुछ ना भाई, ये मार खूब खाए दाल, गेहूं, चाट, समोसा, फुल्की, अंडा उंडा पिए ना, उनकर व्यवस्था करी रही, मऊ खियाई पियाई दी। अच्छा। सलामत रहा ता सब दोनों जोड़ी भाई के। हाँ? कहाँ जाता, जाता का? हाँ, जाए, मऊ व्यवस्था करी रही। ठीक है, जा, जा। आज ये हम इनका बताई थी। रुक गया, सब मैंने व्यवस्था करी। खातिरदारी की हमने, खातिरदारी करो इनका, खातिरदारी। चलो, आइए, हाथ गोड़ टूट गया सब। आइए, आइए। चाचा बीमार हैं, चला उनका भैंसी वाले अस्पताल में लेके। अरे, कौनो भैंसो से का? उनका तबीयत ही ऐसे भाई बाटे। चला, चला, चला। चला। अरे, ये सब बहिरे के काम है। अरे, तोरी बहिरे की। ये सब बहिरे उहिरे के काम होए। ये रस्सी से गिराए गए हैं। गोड़ा टूट गया, हुआँ बुढ़ौना चिल्लात होए। अरे चच्चा, तोका का होइ गया? का भा मोय? का होइ गया? अरे का भा? चल तोका अस्पताल में लेके चली। का भा, का भा? का भा? का भा? बताओ, का भा? अरे, चल तोका अस्पताल में ले चली। मोय का भा? हमका का भा? बतावा। अरे, वो बहिरवा कहत रहा, चच्चा बहुत अगर बीमार है, चलो चली। चलो, अरे, चलो, कुछ चलो, ना भा। और चच्चा, चलो। कुछ, अरे, का भा बतावा? वो कुछ ना भा। देखत है, तंदुरुस्त है। नहीं, चच्चा, चलो, चलो, बहिरवा बतावत रहा, चलो, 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 अरे, चलो, कुछ, चलो, चलो। कुछ, का भा बताओ बे, का? अरे, मैं अब वहीं बैठे रहे सब्जी के लगा, पेशाब करत रहे, अब बच गया ना तो कट गया होता। वो बहिरवे कहत रहन, बहिरवे कहत रहन कि तोका कुछ भा, तोका कुछ भा, चला। अरे हमका कुछ ना भा। चला तो वो डॉक्टर जी के चली, चला। अरे हमका कुछ ना भा। का कहे बहिरवा, बतावा? अरे, चाचा बहुत तगड़ा बीमार हैं, चला वो चली। नहीं, चला, कुछ चला, नहीं, कुछ चला ना भा। अस्पताल में। वही बहिरवा करे माता है, वही सरवई से गाँव कहत कि जात रहन है। तोहिन कुल चढ़ाया हा, सब कुछ कुल चढ़ाया, हमके तोहिन दाबे हा, धइ के। हम का करे है? यह तोहे पूरे खानदान में होत है ने, यह जो करत है, एक जने के बहकाउबे, एक जने के उकरबे। बस, बस। अरे चच्चा, तू तो जैसे गाभिन भैंस।